सब कुछ करा, अकेल जीव लइके बोला में तो नाहीं पीछे रहतू अकेल जीव लइके। यार, तोहार टेंशन जाए भाड़ में। जाए कि ना यार, ना जाने रहो अपन। चला, हमका छोड़ियो नैहर हमरे। जब तोका कहे ही ना जाब ना। अब चला 10 दिन बाद लबलवान जा बहिने। हाँ, तो चला, चला, दसे दिन तो बाटे। हम जाब अब ना, तोहू ना जाए के है। हम जाबे, तू छोड़े, तू ही चलबे हमका। हम ना जाब लिया के, चक्कर भूल जा। तो दसे दिन तो रह गया है, चला, चला का? नाही, जाए ना है। सारा कमवा तो होइ गया है खेतवा का, अब कौन दिक्कत क्या है? जब हम कहत है ना जाए क्या है, ना जाए क्या है, भुलाए गयो का? का भुलाई गए? हमरे बहन के बियाह में का करे ना आया, जब झगड़ा हो गया नैहरवा तो? हाँ, तो का करे ना आए, बताता, झगड़ा करे रहे, बिना ना आए। हाँ, तो अब के मुँह में जाए देते। जाबे हम। जब कहत है ना जाए क्या है ना? हियाँ कतौ कुछ पड़त तो लिया चला जात है, दो चार दिन पहिले चला जावे। हमरे नैहर में कुछ पड़त ना, तू ज्यादा नाटक करत है हमेशा। हाँ, तो चाहे जहाँ और कतौ पड़ा हो तो लिया चली, लेकिन हुआँ ना जाए क्या, ना जाए क्या। अगर गऊ तो लौट के ऊ तो अपन अलग बनाऊ खाऊ बस। इतनी बड़ी दुश्मनी ना होई गई हमरे नैहर वाले से। तू का करे हमरे बहनी बियाह में ना आया रहू? जब झगड़ा कर गए रहू तो का खुद चली आवे के रहन ना, चाहे एक दिन भी ना आया हो तू। हमका आना आया होता तो आइत ना। हमका जब मना के यहाँ तोरे बाबू का करे हम आओ ससुराल में। बहुत मना के यहाँ, झगड़ा करबे, उल्टा सीधा बोलबे, तोका मना ना करिहैं और का करिहैं? हाँ, ना है तो ना बोलता उल्टा सीधा ना। अरे तू दमाद हो, उल्टा सीधा बोलबे, तो मान ला ससुर बाप है ये हैं। हाँ, तो हमरो हक होत उल्टा सीधा बोले। बहुत तोहार हक होत है। जा ना, हमसे लड़ा जिन दोपहर के में। हम तैयार है, हम चल हमका छोड़ के बस हम ना जा रहे, हम ऐसा लड़त रहा, बताए देते हैं। हम जाते ही गाँव में भाग गए। तो जाओगी? जा भाग जा, हम भैया बोला ले चली जा, कहूँगा तू ही जाबा छोड़े तब है का? हाँ, तो जाओ तो फिर आओ जी ने, तो आओ तो फिर अपन अलग बनाओ खाओ बस। जाबो करब, अउबो करब, ऐसे तू देखत रहा। बहुत ज्यादा हमेशा तो बरबरात रहत है। खड़ी ना करा। का भा? दीदी फोन करे रही, जीजा आवे ना देत बाटे, उनका जा लिया आवा। अरे जब आवे ना देत हन, कैसे हम लिया आई ले? हम कहा जीजा तनिक उनका समझा बुझाए दा, 10 दिन बियाह रह गया बाटे, के करे के बाटे? सड़होइने को लाई ले हमरे। अरे ओकर पेपर होए वाला बा। ए, तो हाँ, जब देखा सड़होइनी पेपर होए वाला रहत है। हमार उनका जान दिया 36 के आंकड़ा रहत है। हाँ, तो उनका हमार 36 के आंकड़ा रहत, हमार दोनों बहिन के। चलो ठीक है, जा, जा। ले भैया, भैया। भले यहाँ घर सब माई रे? हाँ, घर सब भले यहाँ। गेहूं ओहूं कट गया है कि ना अबे? गेहूं कट गया है। हाँ। वो गेहूं बनवाई क्या है? अच्छा, गेहूं बनवाई क्या है? ये बिना तो लिया आए ही। अब पुरान गेहूं ना है ना, का जो नवा मड़ाल तुरंत वो बनवावत है? पुरान उरान के पूरी सही नहीं बनत। नवा के ना सही बनत कि पुरान के? पुरान गेहूं खरीद ले रहन तो का? खरीद न खावा, गेहूं महंगा है, जौन पैदा भाग खेते मुही बने। अरे भैया, उ तो खावा तो का परबे करे, जे खरीद के खावा, जे घरे खवावा, तो का खाए बिना चुक जे, बादो में तो खरीदे के पड़े। तो बाद में सस्ता रहे, खरीद ले, पुष्ट बचे। हाँ, उ तो जानता ही तू पहले के कंजूस है। कंजूस ना है ना, कंजूस बने के पड़त है, महंगाई बहुत हो गया है। हाँ, ये तो है। जा तैयार हो, चली। तैयार है भैया, बैग लेके आई बस। लाई ले, लाई ले। हाँ, तैयार है यार, उनका जना कहे चला पहुँचा दा, उबे ना बहन, उबे रे, तोरे लगे फोन करे। भाई, उनका ज्यादा दिमाग के समय चलता है ना। हाँ। कहूँ बगिया में बैठा होइहैं, जाए जुआ सुआ खेलत होइहैं। अब हियाँ से निकरा, कहें तो जाते गाँव, पता ना कहाँ गाँव। उनके आवाज पहले निकल चलब, नहीं जाए ना दइया भाई, नौटंकी करिहैं। हम तो कहते एक आध दिन बगिया में खेल रहा जुआ ना, बोला था पुलिस पकड़ लाई जा, चार बेंट लगावे, थाने में ठंडा हो जाए। छोड़ावे बिना पैसो तो लागे। अरे छोड़वा दे, वकील है अपने पास। हाँ। लेकिन उनके दिमागवा सही हो जाए। जूने खेल खेल तो उनके दिमागे खराब बा है, बहुत हमेशा दिन में घूमते तो रहत है। चल ठीक है, जा रहा हूँ, बैठी चली। हाँ, बस। कहो भाई, कितना जीते? कहाँ जीते? 1000 चली गए। वो कहाँ चली गए? ओकर लागत है माना जाएगा। नहीं। हाँ, बहुत बड़ा हम वही ना खिलाड़ी। अरे यार, हारा होता तो वहीं घरे होता तू। अरे यार, हारा है तबे लौट के आवत है, चुक के पैसा जेब में जो ले रहे। हमका त ना लागत। हाँ, तोहरी खान ना। हमका जैसे लागत है ढेर जीता है तू। तोहरी खान देख, जब 500 का नोट आवत तो का अंदर सीधा पीछे। कहाँ, हम ना जीता यार एको। हाँ, हाँ, वो तो चेहरवा तो बतावत है। चेहरवा का बतावत है? तो इतना हम रिसियाइत ना है। कौन हम रिसियात है? अब ना जीता है, देखा ना है का हो? मुँह त लटका बा। ना, सही से बताइए। या, कहा था ना जीता ही। हारा तबो भाई, अबे 200 का बा। का हम ज्यादा जीता ही? तो अब हमका 200 का बा, लौट चली ना, पूरा चली गया। ये हमरो आ जाएगी। तू तो जीता है, तू 100 रुपये लेके जाबे कर तू। और का? चला, मूड ना खराब करो, जाके। चल दीदी। हाँ भैया, चला। कहाँ? नैहरे जात ही, बताए तो। जात बाटू फिर अबो जिन तू जा। ए, हमर सुना, काहे के नाहीं है यार? काहे कहीं है? ए यार, अपने घर दुआरे नाहीं है। जब हमरे बहनिया के बियाह पड़ल रहन, तब तो ना आवे, झट चला जाए, लिया के नेवता के लौट जाए। हाँ, तो तू अपने बहनिया के बोला ले होता, तोहरे बहनी के बियाह पड़ा रहन, तब का करे आई बियाह बीते के बाद? हमारे गांव सब आए रहे, ठीक है ना? हाँ। ते नहीं ना आए पहुंची रही वो तो हम देखे हैं, आत रही न, जो नाटा टिकटा ही ना मिलता है, तब तो ही होत रहन। हमारा मतलब ये आता है, हमरे बहनी के बियाह में ना रही, तो अपने बहनी के बियाह में ना जी। हाँ, तो यार देखा, तोहरे बहनी के बियाह में तू अपने बहनी के बोलाया होता, हम अपने बहनी के बियाह में अपने बहनी के बोलाया होता है यार। तो सिंसी का उस तरह मतलब है? आज ना मतलब है। अरे यार, जइहे, फालतू दिमाग ना खराब कर, बता देता ही। आप तो जाए, हमसे ना मतलब, आप हम जाए। ज्यादा तू ची ची करता है। का ची ची करता है? हारा होगा ना 1000-2000 बगिया में। हारा होगा। और का बचा यहाँ तोरे बरे? बस वह जुआ खेला जाए बैठ के बस। का खेलित का? आपन खेलित ना। हमका का नाश कइले उबा, एक दिन उबा हमरा लगे का बजे, यार साले साहब यार हो, 2-4 हजार दिया। आप जैसे जान था, हमरो टाइम टेंशन धरा जो हमरे बहनी बियाह ना रही। अरे यार, तोहार टेंशन जाए भाड़ में। जाए कि ना है, ना जाने रहो अपन, जो ना है वह बताए तो का। जाबे हम। ना जाबू भाई। जब कहा था ना जाए के है, ना जाए के है। जाए द का, फिर चली अउबे ना 10 दिन बदवा। हाँ, तो वही दिन जो रहता है, उस दिन जाओ, जाए के हो तो। बस, एक हफ्ता पहले ना जाए के है। तोसे हमार जीव भी आइया। और खाना ले ला, आपे बने खाया, हम खाना बने खवाओ, ना हम बताए देते हैं। हाँ, तो हम बने खाए लेते। कुछ ना करब, अब चल के खटिया बिछा ले, सोउब दे। अब आए खटिया बिछाए सोआई तो का? ना करब काम, तुम देखो। दूसर के बाद करे काम ना। चल यहाँ एक हफ्ता पहले, 10 दिन पहले बहनी के बियाह पड़ा बा तो मजा आएगी। मामी। का बाटे? खाना देबू? हम खाना उना ना देबे। काहे का? नैहरे जात रहे, हमका जा ना दे, तू कह चला पहुँचा जा, जा ना सका पहुँचावे। हमार पतोहिया नवा छोड़े क्या? और मतलब सब तू अपने नैहरे जाती है तो उनका जा, मतलब मामा के जाए के चाहिए ना। तोहरे मामा मामी कहाँ जात बाटे? इतनी देरी कहे, फिर अपने भैया को ले जाओ ना दे। मामा ना जाता, मामी जात जवासी यहाँ। हाँ तो कहाँ हमका लिया गए न जाइन दे। अब ओमन हम का कर सके थे? खाना हमारे भूख लाग गया है। हम खाना उना ना बनौबे करब, ना हम देबे करब, ना हम खाबे करब। जाओ ना इस मांगा पे बने खवावे तो का। और हमार तेज कर देते हैं, मारे थे पूरा खाना नाश कर देते हैं। हाँ तो जा तुम बना ला, खाए ला पे। हम ना बना पाए, आधा कच्चा रह गया था हमसे। जा बनावा, नहीं बोला ला बनवाई है, जई नमक तेज करे, जई जोन हम ना जानी। पहले जुआ खेले छुट्टी पाई जाए, खाना बाद में बनाई है। जुआ खेलिए, जुआ खेल के सब नाश कर दिया था, जोन बा वो बेच के किंडावा कहाँ, नैहर से तनिक सहारा बाटा हमका, उहू ना जाए देते। हमका लागत है भूखे मरे के पड़े अब, जय दिन ताई मतलब कि खुश न होबो तू, मतलब नैहरे जाए से। जा देखा जौन बनाना घरे निकाल के खाए ला, हम देना जब अभी ना हमार दिमाग बहुत खराब बा। चलो ठीक है फिर, जा हाँ। दे। अब वही निकाल के खाए ला, बाकी हम बनाओ बनाओ अपना आप जाई बनाइए खवाइए चाहिए। जितने करत रहा ना उतने को बड़ी चढ़ गया, डूब गया लेकिन हमार। आपे बहिन हो हमेशा बोलाए लेंगे। आज ये एक एक महीना तीन चाहिए जाए से नाम ना लेंगे। दीदी और भी 4 दिन रुक जा पाएंगे। हमरो नैहर हमका ना जाए देते इनका तो। ओका कहत रहे ना, हमार उनके 36 के आंकड़ा है, लेकिन समझ में नहीं आवत तोहरे। का भा? आवे ना देहन और का? विदा ना करेन। ना है। काहे ना विदा करेन वा? हाँ। उनके से बड़ी हिम्मत होई कि विदाई ना करिए। अब तू विदाई करा लेबू का? हम कहते 4 दिन बिया रही गया, हम मनई नैहरे ना जात। अब हमका ना पता है। तू हमका लिया के होता ना, तो उनका हम बताई, सही कइ दी तुमका। अरे, करे बाटू सही। कैसे ना सही कइ दी? हमका तो देखा भाई, फालतू बोला ना, उनका मर्जी है, ना आवे देन तो ना आवे देन, अपने धोए बनाई डावा। हम का का करब अकेल जीव लइके? सब कुछ करा अकेल जीव लइके, बोला मैं तो नहीं पीछे रहतू अकेल जीव लइके। तू हम धोबे, तू छते पे लइ जाए डाले, ठीक बा? हम कतौ ना लइ जाब, समझू कि नहीं? तो हमन चलिए कल परेशान हुई? हाँ, कल परेशान हो, हमका भी न्योता हकारी नहीं बांटे जाए क्या? चला ठीक बा, जा।